अरे भाई रे, अरे राम रे, आय, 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 भाई, निकाल हमको, भाई रे। तो हियाँ का करत रहे बे? अरे भाई रे। ये कबाड़ी वाले पुरान धुरान साइकिल, पुरान प्लास्टिक, पुरान लोहा से काम कराइ ले। कभी तो हम कबाड़ी वाले देखात ही? अउ का ना देखात है? कि सफाई करे वाले ठेकेदार ही हम। अब पैसा ना मिलता है तो कबाड़ी से काम के करे होई? अरे एक जगह ना मिले तो का कुल ना मिले? अउ चला आगे, काहे ना मिले? मारा ना करे, तेरा अंगुरी निकुरम चला जाए तो। ना तो निकुरम चला जाए, सूंघ लिया फिर ना। तू तो जिन बोला जौन पायलर पहिरे है, समझे? फालतू बकता ही ना आए। अबे हमका जिन जाना, हम आधा हम बाबा वही शराब दे दे, अगले जाना हम तू सारे लेडीज बनबे तू। हाँ, तो शराब देबे तो हम पी लेबे, इतना हम कम बेवड़ा वही बहुत तगड़ा जान ले। वह कहा तही, शराब दे दे तू पक्का लड़की बनबे। अरे चलते हैं यार तू सब। मूड सनकावत है ज्यादा। चोर सकल लेके। फालतू बोला ना। अब भाई निकुरिया मारा बैठ गया, इसे निकल लेता है इसे। ए बाबू, माई बहनी, घरे चूल्हा पतवाइ ला, घर पतवाइ ला, जाल साफ कराइ ला, हम सब करे आइ गया है काम वाम। अब इनके घर में कहाँ के बाटे? अबे खटिया तो उड़ासी है वह। अरे यार, खटिया उड़ासा है ना क्यों? अरे मान नहीं उड़ास के पिछुआरे उछुआरे का होई तो। अरे यार, खटिया उड़ासा है तो का पिछुआरे ना है? यार, इनका बतावा भाई, कुछ काम दे ठेकेदार, ना तो इस तरह काम ना चले, हम समझे ना आए। काम लेबे तू? हाँ। ये पड़िया बान्हिए के किलनी सब हेर देवा। ठेकेदार, मूड ना खराब, हम किलनी निकाल, बता, बता तू। अरे, काम तो देता ही तो का? इनके कह दे कुटकी महाराज के। ई काम तोहरन लाया है। काहे का? काहे का? वैसे दिखाता है यार, तो आज सकलिए। सकलिए ना, तो कुटकी खुदे मेरे चपका है एकदम। फालतू बकता ही ना करना, ये खरौचो डाल दे मुँह में भाई। मुँह में डाले, अगर कुछ हो गया हमका ना, तो तोहका हम ना पकड़ब। का? मरे के बाद तोहे मेहरारू पकड़ब हम। फालतू यार, कदा ठेकेदार दिमाग ना खराब करें, बहुत दिमाग वैसे खराब है हमारा। यार, जब से ई साथ है, काम ना मिलता है इक्को। पनौती है एकदम। आओ, चला। कहो भैया, कहाँ जाता है? चिउरा कुटावे भैया। 2 किलो देबे? यार, पहले कुटाए ना, पहले मंगवाइए पहुँच जाता है यार तुझमें। कहाँ से आवता भैया तुझमें? यही एशिया के। अरे यार, वो एशिया नहीं पूछा था, कौने गाँव से आवता है? अरे, यूपी से ही अपने। अच्छा, यूपी से? हाँ, का दी काम है? भैया, काम तो बहुत है, तुझमें का करत है? भैया, इनका देखा था, हाँ? हाँ, देखा था। ए हन भैया बप्पी लहरी, चाहे भैंसी गोबर हो, चाहे छेड़ी के लेड़ी हो, चाहे जेथा गोबर हो, जान ला साफ करे में एकदम नंबर एक लौंडा काम करत ही। आए तो वैसा खरौचा वहीं तोहका मारब ना कि मुंह भर माटी खाए लेबे। अरे यार, हम कहते जवन काम के जे करत वही नाम से जाना जाए। तू फालतू हमार मुंह ना खुलवाया बस अब। ए का करत ही? ए भैया जान ला लौंडा एकदम नंबर एक, एकदम जान ला बहुत फर्स्ट क्लास के काम है। नंबर जान ला ई एक एक काम एकदम जड़ेर की तरह है। जोने में तबे हम जड़ेर ही। और नहीं तो का है तू? ठेकेदार है, दिमाग सही के बोले। जौने भैया अगर पेड़े में छोप गए न, जान ला पूरा बोखला सही निकाल लेई है पूरा। और हेमा थोड़ा हम अहिन समझदार, पढ़ा लिखा है, जानकार है, नहीं तो हमरे बारे में इनसे पहुँचा बता दें अच्छे से। हाँ भैया, फरुआ चोरा में बहुत माहिर हैं। कहो। के फरुआ बे? अबे सफाई करे करे चोराए ना रहा है। हट! सुनना थी। इस कहत रहे मुँह जिन खोलवावा, खोल देन। ई सकलो से चोर लागत है यार। हाँ। ज्यादा ना बोला। तो भैया जानता है, दीपावली माहौल चलता है, घरे में कुछ काम होए, साफ सफाई होए, कुछ भी काम होए, बतावा, हम सब करे बिना तैयार रही। आहे तो थोड़ बहुत यार, दिवाली सीजन चलती है। सीजन ना चलती है, समय आ गया है यार। हाँ, समय आ गया, कल थोड़ा दिवाली है। तो आहे कुछ काम हो? साफ सफाई है। चला ठीक है, अब चला देखावा काम। आवा। चला। धान देखत है? हाँ भैया, एमा गहदाला लागे छेद करे बिना। गहदाला नहीं यार, जाला वाला साफ करे के कहत ही तो। ये बतावा यार, पूरी बात बोला करा, हम जाने ये हमका कॉमेडी बोले गया है। जाला सफा कर दे, लेसुन है का फोड़ दे, 1 बीघा बोवे के है हमका। एक काम करा, एक दुई गांठ अदरक होई लावा, खून दी, भियान दे दे, चाय में डाल ले होगा। चला हेरब तो बताओ। काती भैया, मजे कर्जा में है का तू? अरे कर्जा तो इतना है, मुड़े के बार झर गया है। ला है तब छनी में इतना जालो लागा है ना। अरे तो मुड़े के बार झर गया है, पे जान ला आईपीएल मैच आसान से होई है, आईपीएल मैच को। हो ये और का? जा, जा, ठीक है, टाइम से होई जा। चला ठीक है। काते भैया, 500 लागे एक साफ कराई। 500 ना तो का 1000 मिले, लेकिन काम एकदम नंबर 1 होए के चाहिए। अरे यार, हम कहते 1000 ना तो 1500, 2000 ले, लेकिन काम जौन कर एकदम सफाई के साथ करा। तू यार ज्यादा ना बोलता है। एडवांस बोलते रहे हम, तो का लाग है? तू जा भैया, काम होई। अच्छा भैया सुने, पढ़े वढ़े है का? ना, लंठ लागत है क्या? सकलिया वैसे लागत रहत बा, धुआं धुआं। जा काम होई। ले लो जाला साफ कर दो जल्दी जल्दी तो। हम लहसुन निकोल ली तब तक ना। निकोल ले। पागल हो ना, निकुरवा में डाल देब खरमचुआ बहिन। अरे लहसुनवा बहिन पीस के डाल देबे, आधा मरचा आधा लहसुन ना तो करकराइए। मरचुआ कहाँ से लउबिया? डाल दिया लावा। ये आए दे, हाँ। यार, अखिया में गिरत है ठेकेदार। और कहाँ गिरे जब ऊपर रखबे तो? को भैया, ठेकेदार हियाँ सरा ना जाए का तो अंते करी। चला जा, घंटे घर चौको में निकोल लिया बा। यार, जगहिया हमका लागत कम सही है यार, सरात ना नहीं है। अरे यार, जही जहाँ करा, लेकिन काम जल्दी जल्दी करा। रोटी। ले जे है, ले ले अपन हिस्सा। यार, भूख लग गा न हो, चलो लंच कर लीन जाए। बहुत सही ठेकेदार, बहुत तेज हमरे भूख लाग गई। अरे यार, टिफिनिया का होई है? अरे यार, ठेकेदारी कैसे है? वो कहाँ लहसुनो निकोलत है? पता ना है यार। आओ चला हेरी तो। चला। यार, इहूँ तो ना बा। पता नहीं कहाँ चला गया है। चला उनसे पूछी जा घर मालिक से तो। चला। ओ भैया, कहते हमारे लेबरो देखे को जौन करिए करिए कुर्तो पहने रहे। यार, हम रखावत है उनका। कहाँ चला गया यार फिर? अरे ला पैसा, हम जाते हैं चिउरा कुटावे, अपन सफाई काम पूरा होके कहीं चला जाए। चला ठीक है, लेकिन 1000 कहे रहे। अरे काहे 1000 कह रहा, काहे पूरा देब, जौन तय कह रहे हुआ लेबे। अरे यार, चला ठीक है भैया। ओका कहावत में समझ लेहन यार। यार, ई फिर कुछ चोराए के भाग गए का, हमका लागत। हमहू को लागत है। आओ चला। ई कहाँ चला गया यार, मूड खराब करता है अब। हमरे भूखी लागी है। ओ दलिया छिउका है। बहुत मस्त बना भैया। एक काम कर, बाहर निकल, पहले तो बताई। भैया, हम कुछ ना करते, हम काम करते हैं, लहसुन निकोलते ही। ई खानो जोन लाए रहे, हम खाई दे तू। भैया, भूख लाग रहा, का करी यार? भूख लाग रहा त हमरे ना भूख लागा दुइ जने के? बनी बनान पाया खाई ले है। लंच भा भैया। लंच भा है यार, भूखान रहते तो खनवा खाई दें सब। कमो कितना करे तू? या काम करे, सब फोड़े फाड़े है, ये इतना गट्ठा हुआ बचा है बस माए। का फोड़े है यार? ये इतना देखा, ऊपर ना, इतना, इतना। पहले बाहर निकल दे, बाहर निकल। एक रोटी है बे। बाहर निकल तो बताई। तो यहीं बरे कहेंगे ना, से रहता जा कोने में काम करता है। भैया, हम कहे हुआ यार, कहे हो जाए कम हो जल्दी। कम हो जाए, हो जाए, सब खाना खाए ले है। हाँ, एक रोटी है बे। एक रोटी कै जने खा, बताओ तो, तुझे खाई लेब। तो अब पेटन भरे तो करता ही सब कम होई। पेटन भरे ले, भर ले है। तोहका कहत रहे ठेकेदार, इनका निकाल दे, बहुत गद्दार आदमी है। अब हमरे भूख लाग गया है। ए खजली ले मच्छर, मूड ना खराब किया है। मूड ना है भाई, ज्यादा दिमाग ना खराब करा बस। हमका तोरे साथे कमवे ना करे का, समझे? ये निकल लेना तो मार के भगाउब तोका फिर। हम जाते अपन अलग काम हेर लेब। जा। जात है ये ही। चला, 500 मिला, देखते न होए ओका, भले भाग गया। सही के, उनका हिस्सा मिल गए अपना से। चला, थोड़ गया साफ कर दिया और चला जाए। चला। मारिस यार, लंच खाए ले, मूड खराब कर दिस एकदम। मूड खराब है, यहाँ हमारा पेट खराब हो, नौबत आई गया है। कहो, यहाँ साफ हो गया, चला जाए बाबू का तो। हाँ, चला। आवा, चला जाए। अरे भाई रे, अरे राम रे, आय, आय, ए भाई, निकाल हमका, भाई रे। तो हियाँ का करते रे बे? अरे भाई रे। 1000 रुपया ठेका ले ले, साफ करे के यार, भैंसिया मारे लाग हमको। हमका रात करिए करिए नहु पहने, भैंसिया पहले रुआ समझत रही। सही कहा। ए भैया, हम अकेले न करब, तोरे साथे करब हम भाई। अरे तो यार, काहे सरिये साफ करता है तू? अरे यार, हमका ठेका मिल गया अकेले, हम कह लिए यार, मिल जाए 1000। 1000 अकेले लेवइये रहेन। आवा चला। बहुत मर गई सिंगिया, इतनी बड़ी रही यार, पातर के नुकीला एकदम। आवा चला। चल भाई। खेल साफ करे निकरा है। और भौजी, पानी भरती है का? ना है, भैंस लगावती हैं। तोहका देखात नाहीं न पानी भरती हैं, पूछत है हुआँ। अरे देखत है ना। तो जौन काम है ओका पूछबे की? जौन काम है भौजी, कौनो काम हो बतावा। निचवा देख ले, लखत है आसमानवा में, हुआँ भौजी के लखत है। ये निकाला यार पहले। अरे राम हो, चप्पलवा बे छूट गए। ले हाथ डाला हो मैं। हाथ ना यार, हम कहे लेवल बराबर आए जमीन। निचवा ना देख सकत है, ऊँटे के गर्दन उठाए है। अरे यार भैया, निचवा त लखत रहे है, का अपन हाथ दे सकत है का? दो चार लात लेबे का? नहीं, रहा दे, निकाल लेते ही, समझे? आए हाँ। अरे देखा ना तो हमारा फाट गया बा, मोरसन को ज्यादा था। का करे हमार खरौचवा खींचत बाटी। का बा? का बाटे, यहीं गंधवाए दे एकदम। भौजी, दीपावली आवत है, उहे हम सब साफ सफाई करते। अगर कुछ साफ सफाई करे को तो बतावा। अपन मुंह साफ कर ले पहले। अब आए तो आए, अखियो साफ कर देबी से। गोबर पलरी है बहावे के, 20 रुपया देब गो बहाउबे। बहाई देहो। बहाई देहो। तोहार काम आई, हमार ना बा। तोहार काम आ, हमार काम ना बा। जा, हम कर लेब साफ सफाई। हाँ, चला। हम तोहरे साथे काम न कर पाउब भावा, रहा दे, हम ई काम छोड़ के हम जाते हैं भाई अपने घरे हम। जा, वह टंकी में डीजल डावा बस। आओ, चला हो। जाए दे यार, वैसे गंधा लागा है। हाँ, जात है ये। ठीक है भैया, जय राम। जय राम, आओ चला हो। जय राम। जय राम। भैया रे, जय राम जी की। दीपावली की भैया आप सबका ढेर सारी शुभकामनाएं भैया। हमरे और हमरे जितना कमेटी यहाँ, आप सब जहाँ रहें एकदम खुशहाल रहें, मस्त रहें, दीपावली अच्छे से मनावें भैया। और वीडियो अगर भैया ये अच्छा लगा हो जौन देखे हैं तो भैया लाइक कमेंट शेयर कर देहा। ए बिना कि थोड़ा जल्दबाजी में वीडियो बन गया है। का बे, तने उरे झाँकत रहत है? ये जौन लगाए देहे यार। हाँ, तो लगाए देहे तो जा नहा धोवा, फालतू दिमाग खराब करते हैं। तो भैया, आप सब चाहे जहाँ रहा भैया, एकदम अच्छे से दीपावली मनावा, एकदम मस्त रहा, ठीक है? कहो ना? और का? कहो चाचा। हाँ, ठीक है। देखा भैया, ज्यादा पड़ाका उड़ाका जिन फोरत जाए, फोरत तनी बहरे फोरत, छानी कुरिया में न पड़े, ना केहू घरे उरे में जाए, आग फाग लागे। ओका ब्लॉग बनाए के चेतावनी दे दीन हम। बताए रहा? हाँ। अब भैया, मेन बात एक चीज है भैया, जेका मिले रहा भैया, संडे का आई जा, ना संडे के समय रहता, अब एतवार के आ सकत हैं। का? अबे, एक तो है। हाँ, एक आई। रविवारो का आ सकत हैं। हाँ, रविवार के आई जा, ना समय मिले तो। हाँ, ठीक है। ना, ना। ठीक है। ठीक है भैया, वीडियो एंड करते हैं, ज्यादा देर हम लोग न बोला भैया। जय हिंद, जय भारत।